का बताई हो, हमरो ठंडी बहुत लागत है और बप्पा हमरे सुनते नहीं हैं और बहुत परेशान होइ गए। आज बप्पा से बतिया कर ली जाए के, कि तनी कुछ सुन ले हमरो। कहाँ रे लौंडवा टहरत है जाड़े में, हम दौड़े घूमत है बेफर्जी के, हैं? ए बप्पा। जड़ाए उड़ाए जइहो तनी बा। गे रहन बप्पा, तनी उधर खेतौआ तरफ गे रहन। हाँ। तो हम कहन लाओ खेतौआ देखिए। तो है ठीक ठाक सब खेतौआ ना? सब ठीक ठाक है, बहुत बढ़िया गोहूँ जामा है, लाग है। और बप्पा हमरे कस कोई के गोहुआ नहीं है। तो अगर जो गोहुआ बढ़िया होइ जाए तो जान लो तुम्हार कल्याण कराए दी। अरे ठीक है बप्पा, ये हाँ। ये जैसे ठंडिया चलत है, हाँ। तो ठंडिया में हम ऐसन रही। तो ऐसे काहे रही हो, काहे परेशान हो मार तुम? तो बप्पा हो। कहो, कहो लौंडू, कहो, ना हो, हमार कुछ जुगाड़वा कराए दो ठंडिया के। अच्छा, कौन जुगाड़वा? हम सब जानित है यार, हम बाप हुई तोहार साले, हम अत्तो ना जानित है। अरे तो एक, हैं? कुछ कहना मान लिहा करो यार। अब तू कहियो तभी न हम जनबे। यार, बहुत जाड़ा लागत है। जानित है, हमहूँ जाड़ा बहुत लागत है, लेकिन तनी परेशान ना हो, तनी 2, 4, 10 दिन, 15 दिन गम खाए जाओ तनी का। अरे। बड़कए का आए जाए दो, बड़कए लौंडवा का आए जाए दो, अपने दादा का आए जाए दो। अरे बप्पा, तो हम का ऐसन रही, जड़ाई जाई? अरे बस 2, 4, 10 दिन और कोई में नाई कटत है तुम्हार। अरे अब का करी हम बप्पा? कबो बहुत परेशान दिन वही में रह जानी। और देखो तो वो फलनवा है ना? हाँ, हाँ। वो झगरुआ। हाँ, हाँ, जाने, झगरुआ के लौंडे बहुत मजा लेते हैं हमसे। काहे मजा लेत है? तू खुला बताओ साले, कलयुग में कोई मत शर्मात है, बोल। अरे काका, वो कहा थे सारे, कहा थे तू तो बिना दुल्हन के होई जइहो, वो भाग जी कोई लेके। भाग का, अत्ता रुपया लगावा है, 3-4 लाख रुपया, ऐसे भाग जी, उन्हों टांग नोट डरबे। अरे तो ठंडी में कुछ व्यवस्था कराए दो। बस रुक, अब ये बात है तो तू रुक तनी, थोड़ी बड़कवा लौंडवा का हम आजे संझा फोन लगाई थे। कह दे साले अपने केरावत चले आओ सऊदिया से, पैसा भेज हाली दे। तो का करी बप्पा? अब तुम एक काम करो, चले जइतू तो आज लकड़ी वकड़ी कुछ बीन लेतू। हाँ। ठंडी वंडी कुछ आज बढ़ी गए है, तो भला संझक बारे तो आपको कुछ जुगाड़ हो जाए। हाँ, तो ये बाकी व्यवस्था हम सोची थे अपने दिमाग से। हाँ, तो ठीक है, तो जाई थे हम वो जंगलवा में जाई थे, बबुरिया में है। हाँ, हाँ, जाओ। और हुआं से कुछ बीन ले। ठीक, ठीक। हैं? वहीं चले जाओ। हाँ, तो जाई थे। हाँ, बाकी सारी दुकान हम अपने दिन के अंदर खोली थे, जत्ते लड़के हम सबके दुकान खुलवाए देबे, तनी हमरो ध्यान रखे रहो, जाई थे हम। सब कोई अपन अपन दुकान लगाए। जाओ। जाई थे बीन ले। जाओ, जाओ पुतऊ, जाओ, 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 फिर जाओ। जाओ, जाओ। चली बप्पा कहिने तनी लकड़ी ईंधन बीन ले। का रे लौंडो, का खेलत हो? ताश खेला जात है ठंडी में, आओ हो तुहूँ खेल लो यार ठंडी में। अरे लाओ तनी एक हाथ खेलिन ली। आओ, आओ, खेल ले, आओ। लाओ तनी खेल खा लिया तब चली। पैसवा कत्ता लाए हो? अरे बहुत है रुपयवा यार, रुपयवा तो बहुत है। तो आज रुपयवा हम तुम्हारे सब जीत लेबे, तभी नहीं जाए देबे तुमका। आओ खेलो। ये, हाँ, हाँ, चल, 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 चल। चलो। हाँ, लो, लो। लाओ। रुक, रुक, रुक रे, रुक, रुक। अरे लाओ, हमार हमार बना, हमार बना, हमार बना, हमार बना। हमार बना। अरे यार, तुम बेईमानी करत हो यार, तुम बेईमानी करत हो। चल, ले। लाओ, लाओ, ये हमरे हो। लियो। लाओ। लियो, या दे। या देखो, इका ईंधन ऊंधन कहाँ रहा है कि जा बीन लाई, यहीं जुटा है, ये का करत है? तनी टाइम, अरे, उठ। जाई थे बप्पा, जाई थे। ई का करत हो? ई का करत हो? ई का करत हो? अरे कुछ ना, ऐसे टाइम पास हो ठंडी में। ई का करत हो? हैं? लकड़ी ईंधन बीने तुमका पठवा रहा है तो तुम हियाँ जुटे हो? अरे जाई थे। चल, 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 भाग, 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 चल, बीन के लेके आओ, जाई थे, जाई थे बप्पा, जाई थे। दौड़, दौड़। जाई थे, जाई थे। सब टाइम खराब हुई जी, संझा हुई जी, अब भाई अभी तक गई है। कोई नहीं कहाँ बैठ जात है, जहाँ पे तहाँ बैठ जी, ताश खेले लग, कहूँ कुछ का करे लागत हो। अरे काका हो, रुको यार, तुम्हार लौंडवा रुपया बहुत हार गवा है यार। तो अब भाई काहे नहीं बताए रहे रे, जब वो चला गवा तब बताए हो। तो आप बताए ना, अब लौंडवा गवा है, बताए हैं। अब वो चला गवा सार जंगल लंग लकड़ी वकड़ी बटोरे, बुका ढूंढ है जाई। तो रुपया कहाँ लावा रहा है अरे रुपया सब हम धोती में लुकवाए धरे रहन यार। तो तुम्हार रुपया सब ले आवा है। तो अब ले आवा कब देखी धोती में राखिस की समुल्ले बटोर लावा। तो जावा लौंडवा तुम्हार हार गए, कर्राए के लिहा गवा तो तुहिन लोग तो नहीं जीत लिहे हो रे। हम लोग के जीत लिहा है ये सब। तो रुपया हमका लौटार दो, बाद में हम उसे कौआ के लौटवाए देबे तुका रुपया। हैं? हाँ, हम लोग ना लौटरबे। काहे भैया? हम लोग ना लौटरबे। अरे यार, लौटार दिहो यार भैया, पता नहीं कहाँ से हम रुपया लेके आए रहन यार। का करी, लाए हैं, ऐसे देखी तूड़ी ताड़ी, बप्पा कहिन है, कहूँ मिल जाए तो तनी तूड़ तार ली यार। और आज बहुत परेशान कई डारिन है हमका, तनी उतार दी सब, रख दी उतार के, जाड़ो बहुत है। नाय टूटत है का हो? जा, देख हमरे। टूटा या न टूटा यार, आज बप्पा खबर लेक है हमका। टूटता ही नाहीं है एको। आज बप्पा के यहाँ चली थे, बताए दी थे कि ठंडी में यहाँ हमका भेज दीन है, कि जाओ लकड़ी वकड़ी तूर लाओ, और हियाँ कुछ मिलते ही नहीं है, का करी, जाइत है हो, जाइत है। करी लकड़ी ईंधन कुछ मिलते ही नहीं है। आज बप्पा से तो हमार होइके रही, या तो बप्पे रहिहैं या तो हमहिन घर से भाग जीबे आज। आज ले लें बप्पा हमरे, धरा लेना, बहुत भेजिन हमका लकड़ी लेक, हुआँ टूटते ना है एको तो का करी। अरे भैया। हाँ बप्पा। लकड़िया लायो? लकड़िया ना, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब होइ गया बप्पा। काहे खराब होइ गवा? का बात है? कही तो है, दिमाग बहुत ज्यादा खराब होइ गया है, न बोलो बप्पा, पर जात हो तुम। अरे, अरे, ये तो हमरे भैया तक है, हमरे ऐसा है ना, तुमसे जब हम समझाए के बताए दिया रहा है कि हमार जो है ठंडी वाला कुछ कौनो के इंतजाम करो। तो वो तो होइबे करी, तो तुम काहे मार ना तो हम लकड़िया ना टूटा था तो का करी हुआँ जाए के, काट डारी? लकड़िया के ऊपर गिर पड़े हो तो जाए का करी हो? हटो बप्पा। ये तो सार हमरे चढ़ जाई, हमरे चढ़ जाई। तुम सुधर जाओ अब। ओ बप्पा, तुम हमार कौनो कराए दो। तुमका, तुम्हार सब कराए दो। तुम सरऊ भाग जाओ, सऊदी चले जाओ, तुम सऊदी चले जाओ। इसलिए नहीं बोली थे। बप्पा हो, यही मारे ना, तुमको अब मिलाए दे। अब मिलाए दे। गौवा में है। सार घूमत है, सार, सार तना घूमत है। सार हो, सारी सार होई गवा, लाठी वाठी नहीं है। बप्पा। लाठी वाठी नहीं है। तुमका समझाई। रुक तो। इन तौलिए से पीट देबे तो तुमका। तुमका तौलिए पीट देबे तुमका। भाग जाओ, तू सऊदी चले जाओ, बड़कौआ सऊदी, तू सऊदी चले जाओ। जाइत, हम चले भाग, साले, सऊदी चले जा। भाग, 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 सऊदी जा, अच्छा। भाग जा। तो सार यू लौंडा खराबे हुई गा, वहाँ खराब रहा है और यहाँ खराब हुई गा, सार साँड़ हुई गवा, सब लौंडे सिखाए सिखाए बर्बाद कई दी। सार चला जाए, छुट्टी न मिल जाए, सऊदिये में रहे सार, आओ, हमहू खुराफात से छुट्टी न पाई जाई। साले रुपया पैसा बेड़ कई दिन, 2-4 लाख बर्बाद हुई गवा, और बर्बाद हुई जाए चाहे 2-4 लाख, यू सार हटिन जाए सामने से तो बढ़िया।